अरे, का उखाड़ दिया है का? बियाह तो कर्या। हाँ। लेकिन एक ठे बात यह है। बता यार, बिल्कुल। अगर पतीला जस शकल वाली लड़की ना तहार रिश्ता ठुकराइस, तो जान लेहा भैया कि तहार शकल ना कौनो कराही से कम ना है। अबे, तो हमार दो कराही तहार। मोबाइल हराई बे। तहार का? तो चल यार। ए, अरे भैया, कोई ना भाई, अरे यार। बहुत गर्मी आइ गई ना भैया। हाँ भैया, मई लागे वाली रहि गई ना, तो गर्मी तो लगबे करे। हमार मन कहता कुछ बड़ा फिट कराइ ली। बड़ा रे, कितना बड़ा? बड़ा मतलब एसी। कहाँ? अपने शरीरिया में। ऊ कैसे? चारों ओर सीक लगा के ऊपर धरवा दे टोपी खान, मस्त शरीरिया ठंडा रहे। तू सरिये लायक हइये वहाँ। हाँ, ससुर। का बा, सारे बड़ा हंस रोता है। बैठ। तोहरे लगे आत ही भगवती काटू। का भा? अच्छा, एक चीज हमें बता, सही सही बताया। हाँ, हाँ, ठीक है, पूछा। जौन पूछब एकदम सही सही बताया। अरे बोलबा, भुकबा। का हमार शकल करिया साँड़ खान बाय? नाही। का हम हा हा होई? अच्छा, सब कुछ छोड़ा, हमें ई बतावा। हाँ। का हम छिनरा है? नाही तो। तब वो घैंचुआ सार काहे कहत रहा, तहार शकल तोरे दोस्त खान बाटे? अच्छा, ये कहत रहा? अरे यार, इनका कहत रहा। तब ठीक बा भाई। सही में कहत रहा हो। अरे यार भैया, जब होबा तब तो कहत रहा, वही तार रोवत रोवत आवत है। अरे यार, हमार दोस्त हुआ ना। अरे यार, इतना टमाटर कैसे ले यहाँ? मम्मी का यहाँ चटनी पीसे के बा ना। अरे तो चटनी इतना टमाटर एक पीसी जात है कि एक दुई ठोर एक पीसी जात है? अरे बहुत पलवार है घर में। पलवार है, इतनी चटनी तो सिलिए पिसबा तब तो बाढ़ आई जाए, सिलिए एकदम बह जाए। अरे कौनो दिक्कत ना है ना, ऊपर ऐसे लगोबे करबा, ऐ गोदमवा के पिछवा लगवा ले मिक्सर 2000 के मिले। भाई इतना पैसा ना है ना। अरे यार भैया लगवाए ले, 2-2.5 हजार रुपया कहवत है, लगवाए ले। हाँ, ये हमरे घरे वाले पैसा ना दई हैं। चला कौनो बात ना, छोड़ा हटावा यार। और भैया सब हाल चाल बढ़िया बा? सब बढ़िया बा भैया। जानता काहे पूछत है? नहीं। बिहान हमार तबीयत खराब हो गई यार, जानता है? भांग खा ले, हाँ, भांग। अरे यार, इस तरह ना चिल्ला। का भा? ओका भांग ना कहथिन यार, चूरन कहथिन, चूरन। चूरन। चिल्लाता है कि सुन उन ले तो घरे बता दिए, हो जाए लफड़ा। सही कहा था। और एक ठे काम रहे। बतावा। अरे यार, ओनहो सुनाता है। हाँ, तो धीरे से बतावा ना। जानता है? हाँ। एक जगह ही चना देखे है। हाँ। तो कहते चली पट से सरका लिया जाए। हमका कुछ कहा? नाही यार, तुम्हें कुछ ना कहें। तो अड्डा पहुंच जाए हैं फटाक से, हैं? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। हम चली? तू यार, तहार तो काम ना रहा, लेकिन तो हम जाते चटनी पीसे। हाँ, जा पिसवाया, लेकिन एक एक टमाटर के चटनी पिसवाया। हाँ। ना तो अगर पूरा पिसवा देबा ना, हाथ गड़ाई तो भर जाए। पूरा सील उल बह जाए, हेरे लगवा पौबन के लोढ़ा कहाँ का पता ही न पौबा फिर। चल थैया फिर फटाक से मिला है। हाँ, हम तो निकाल हाँ, ठीक है। हम हो जा। हाँ, जा। अरे यार, इस तरह काम ना चले, अगर ऐसे न हुआ तो कामो न हो पाए, बता देती पहले। ई सब छोड़ा, पहले ई देखा, ई के तहारी सब फूला है बे, सूजा है सब। अरे यार, खुशी के मारे फूला बाटे। खुशी के मारे, अरे, अब ई कपड़वा कैसे फाट गया बे? अरे यार भैया, खुशी के मारे फाट गवा बाटे। अरे यार, खुशी के मारे कैसे फाट जाए यार? खुशी के मारे खुश हो तो तोहार फाट कैसे गा? मतलब समझत ना है तू। खुशी जौन तोहार भाभी है ना, हाँ। वो नहीं के मारे यार, ई फाट गवा बाटे। हाँ तो यार, सीधा सीधा कहा ना कि भाभी मारे हैं। बता। अरे तो यार, सीधा तो बतावत ही का तुम्हें, और कुछ और अलग बतावत ही का? अच्छा चला, छोड़ा, बात खत्म करा, चला। चला ना, फिर लागत है देर के आवत है, काम न हो पाए, चला जल्दी। जाने पगलू भैया, का बात? हम बियाह का लड़की देखे जाओ यहाँ अपनी का। बियाह तो कर्या, हाँ। लेकिन एक ठे बात यह है। बताओ यार, बिल्कुल। अगर पतीला जस शकल वाली लड़की ना तहार रिश्ता ठुकराइस, तो जान लेहा भैया कि तहार शकल ना कौनो कराही से कम ना है। अबे, तो हमार दोस्त दुश्मन। अरे यार, तहार दोस्त तो यस काहे कहा था? तो सारे तैका इतना कुछ कैसे पता बा? अरे, हमरे साथे ये सब कई बार होइ चुका बाटे, तुम्हें पता क्या? हाँ, चला, ठीक है, मिशन लेट होता है। अरे हाँ, चलो, कब भुला। चला। रुक रे पगली, रुक, रुक। एक बात बताई, हमें तो पगली वगली कहा ना, नात ठिकाए ना, बताए देत हई। ले का बांध ले, मुँह ना बांध ले। हाँ, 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 इतना बड़ा तो हम पगलो नहीं जाने। कल का तहार फोटो अखबार में इतनी बड़ी बड़ी आए और हमारा उबे न करे। चला, वो हमा कौन बड़ी बात है, तुम्हें तब पगली कही थी, हम बांध लेब ना बांध, छपवा फोटो। हाँ, हमें अपन फोटो ना अखबार में इतना बड़ा बड़ा छपवा लिया, छपवा लिया तू। हाँ, चला। दिल है तो दिल। तहार दिमाग खराब बाटे का? चोरी करे आया, गाना न गउबा कौनो आए, पिछवा से धरे ना एक ठी, सही होइ जाबा भाई। कुछ पे चला आराम से, चुप मारे ले, हाँ? चलो, ठीक है, भाई। हे, रुक, रुक। अब का बा? हम तो कहा थी ना, हाँ। उखाड़े से यार पाप लागत है। हाँ, उ का है? अरे यार, चनक पेड़ आटा, यहू के दर्द होत है। यही से तुम्हें पगली के कल से उखाड़ा, ध्यान दूर कर ली। उखाड़, उखाड़ जल्दी। यार, रहा दे। उखाड़। ए बे, रुक, रुक, रुक। वो देख, अपने खेत में कोई चना उखाड़ दो ना। ए, हाँ, उखाड़ बा। चल, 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 चल। अरे, बड़ा का उखाड़ दिया, एका? एका खाबा? अरे यार, चनवा उचारत रहे, खरा उचर गया तो का मारत हा? वाह। मारत हा यहाँ। बहुत जमीनिया बहुत पोढ़ बा ना? अरे यार, एका सिंचते पचते है ये ना, बहुत पोढ़ में उचरते ना है ना। यार, दो पेड़ हमरो बा उखाड़ देते हैं। अरे यार, आए हैं उचार ले जाने। कहो ये सुखाड़ अगर खेतवा के मलिकवा आएगे तो? मलिकवा कैसे आ जाए यार? अरे यार भैया, ले, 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 चबा, ले, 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 ले। ई तो मुँहा काहे ढाँके हो? बोल तो। हो, ई तो फलानवा के बेटौना हो। यही के मारा कहत रहन कि मुँह ना बनवाए। अब हमार फोटो ना फ्रंट पे है अखबार में। कहाँ फ्रंट वाला होता फोटो? अरे यार, पागल है तू। सही सब बात छोड़ा, पहले बताओ, ये खेत में लाइस के? ये पगली लेके आई थी। यही लेके आई नहीं? हाँ। तो का करे आया हाथ रोटी नहीं है? अरे भैया, हमें ना पता रहा कि तहार खेत आटे चना के। अरे दूसरे को तो तू करता। कहाँ, कहाँ, अरे कहाँ? भाई, हमें पता रही तहार। मोबाइल हराई गया। कहाँ का? तो चल यार। ए, अरे भैया, रहा दे, रहा दे, रहा दे भैया। अरे भैया, रहा दे, रहा दे यार। अरे भैया, कोई काम नहीं भाई, अरे यार, अरे यार, रहा दे। अरे यार, रहा दे।